अरे नमस्कार बच्चा, नमस्कार। और भले है? हाँ भले, कैसे आया है? अरे बच्चा, जनते है, ऐसा चुनाव का माहौल चलता है और यही वोटे वोटे के चक्कर में संझा सवेरे रात दिन दोपहरिया एक कइ देहे ही और वोट मांगे आवा रहन उन्हीं, तोहरे बाबू ना देखाता, उन्हीं बलौता बच्चा। अच्छा। बाबू आबू मलकई चली गए, 5 साल दारू पियाई के जीत ले। साले तू। अब 5 साल प्रधानी करे। हाँ बच्चा। अब पाँच ठी कौनो काम गिनावा अपन। बच्चा, तोहरे गांव में इंडिया मार्का नल लगवाएन, जाने ना? बैगन। उ तो सांसद कोटे का, तू का बोले है? अरे अच्छा, उ खड़ंजा इंटरलॉकिंग जौन भा, उ करवाएन उ तो विधायक कोटे का, तू का बोले है? नहीं भाई। तो साला ज्यादा चालाक गदहरा है का है का? दूसरे बुद्धि से मारी। ले पकड़ जाए 10 रुपया ते टॉफी खाइ ले बच्चा हमरे वारी से। ला 10 रुपया पकड़ा है का, जाए तमाकू खा ले, तू को प्रधान बनना? कौन है? प्रधान बना। प्रधान बना, प्रधान तो हम बना। शाबाश बेटा।